आज हमरे मम्मी होतिन, त हमसे इतना काम ना करवतिन। और पापा हमार बात नहीं सुनते। अरे, ई तो जैसे ननकइया के रोवे के आवाज आवत है। ई कुएं पर का करत ही बैठी? हे भगवान, हे माता जी, बताओ, ए बिट्टी, तू ये का करत है बच्ची? हे हमार बिटिया, ना रो, ना रो, चुप हो जा तो हम आयन। चुप हो जा तो हमार लल्लू, काहे तू कुआं पे आयु? अतरा कुले बर्तन के दिहिस तुहैं? ए बड़की अम्मा, मम्मी दीन, कहिन बर्तन मजबू तब्बे खाना दियब तुहैं। आय रे हमार बच्चा, एतरा छोट भरे के बिटिया से ही बर्तन मजवावत हिन, बताओ ई। यही मारे भैया ई बियाह कइ दिहिन कि हमार मेहरारू आई जाई, हमार छोट भरे के बिटिया होगा, कोनो काम काज ना करे के परे। तो यह में डाइन मेहरारू आई कि बिना बिटिया काम कराए कर खा बनाए दियत। हे हमार बच्चा, हटा तो, हम बर्तन माजित है। रुका रहा, भैया अइहैं ई संझा के, तब उन्हें करामात देखाइब, हम बोलब उनसे कहब। ए बड़की अम्मा, तू चाहे कुछ बोलो, पापा उन्हीं के बात के विश्वास करिहैं, हमें तोरे बात के विश्वास ना करिहैं बड़की अम्मा। ऐसे कैसे ना विश्वास करिहैं? हाँ, अइहैं झिनकऊ, हम कहब उनसे कि एहमे ना एहमे रहे। देखी तो कैसे ना विश्वास करते। हट बच्ची हट, तै ओते बैठ, हम मार दी थे, लेके जा, दे दे। अपने महतारी मुँह मार दिहिस। हरामजादा के। छोट बिटिया से काम कराथिन, वह दिन गए मारत रहिन, त कैसे हमें बोलिन कि मने हम तोहरे मामला में ना आए तो तू ना बोलो। हम जान जान बच्ची पहुंची रही थे यही मारे, जब तू हम मारत पीटत ही, मारे नाहीं देतन। हाँ बड़की अम्मा, पहुंच जातू तो कम मार खाई थे। जौन दिन नाहीं रहती तो घरे कहूँ के चली जाती, वो दिन अम्मा हमें बहुत मारतिन। रुकी रहा बच्ची, आजे तो उनके खैर कराई था हम। का वो समझे हईन? इतना दिन से चुप हन, हमरो हक है, हमरे तू देवरान के बिटिया हो, कहूँ बहाई ना हो। जानी कि ना, ना पलिहे तो हम पालब, कौनो लड़का कौनो गंधान नहीं है हमें। बताओ, इतनी सुन्नर मुन्नर बिटिया, आज से का मजदूरी करावत हिन, बर्तन मजवावत हिन, बताओ, पढ़े लिखे के उमर। ले बच्ची, ते बैठा, हम माजित हैं। रो ना हमार लल्लू, चुप्पा हो जाओ। जितना तहर आँस गिरत है, उतना हमार करेजा बरत है। बताओ, भगवान उन्हें छोड़ लिहिन। हाँ, इतना छोट भरे बिटिया के नरक करे खाती। हम अम्मा से कहत रहन, ना कराओ, भैया के बियाह ना कराओ, पल उठी बिटिया, का करे है, हम नाई हन, तू नाई हयू। तबो नाही, बियाह कर लियो, बिटिया के महतारी हो जाई, वरना मेहरारू मिल जाई। ए बड़की अम्मा, आज हमरे मम्मी होतिन तो पापा हमें मोहाते ना। ए हमार बच्चा, ऐसे काहे कहत हो? अबही ना तुहे तहार पापा मोहाए ले बेटा, एमे नाई कहा जात। उ तो तहार जिगंती मम्मी नाई आई ना, उनके वजह से ऐसे करत है। पापा तुहे बहुत मोहात है। नाय बड़की मम्मी, पापा हमें नाय मोहात है। जब से मम्मी मरी ना, तब से पापा हमें कति बिस्कुट नाय लौते, टाफी नाय लौते, ना समोसा लावे। पहले पापा हमरे खातिर रोज कुछ ना कुछ लावत रही। ना, ना लल्लू, ऐसे नाई कहा जात। तहार पापा हुए, लावत होइहैं बच्ची, तहार पापा तुहा कती कुलही लावत होइहैं। उ चट्टिनिया, उ हरामजदनिया धई लियत होई, तुहा दियत ना होई हमार बच्चा, ऐसे ना कहो। हम जानित है भैया ऐसे कभो ना करिहैं, भैया तुहा बहुत मोहात है। बच्ची जब तू पैदा भइरू ना, त भैया पूरे गाँव भरे में छेना बंटवाए रहे बेटा, एमे ना कहो। सही बड़की मम्मी, हमें तो नाय लागत, अब पापा हमें नाय मोहाते। लियो बच्ची, हलो, तहार बर्तन माज दिए ने बिटिया, जा अपनी अम्मा का दे आओ, ठीक है? एका ना बताओ कि हम माजन है, ठीक है? आज संझा तहार पापा अइहैं ड्यूटी से, वहीं हम उन्हें राही में मिल लियब, ठीक है? उन्हें समझाइब हम। ठीक है बड़की अम्मा, ठीक है। बताओ, जब तक बड़ी बिटिया नाई, वैसे ज्यादा ओका बर्तन माजे दिहिन हा। ऐसे लागत है जैसे पुरखा पुरनिया होई गई, इतना बड़ा बड़ा भगौना तपियाला दिहिन हा। बताओ, बिटिया के माजे कहाँ है? भगवान, तू का करावत है ई कुल? अरे नाही अम्मा, कौनो चिंता के बात नाही है। राज करी थे राज, रानी बन के रहा ना, रानी बन के रही थे। अरे अम्मा, वका डैनी तो जवन गति के है ना महतारी खावनी के, कि का बताई हम। ओका कामे भेजी थे, जब तक वो हमें 10-20 रुपया दिन में नाई देत, तब तक ओका खा बनाई देते। घर के पूरा काम कराई थे, वैसे झाड़ू, पोछा, चौका, बर्तन। ओकर तो इतना सांसत के हैं कि अपने घर छोड़ भागी जाए। हे बिटिया, कहाँ गए हो जौन तू बतुआत हो? कहूँ ओकरे बापे से ना कह दिए। अरे अम्मा, उ का अपने बापे से कही? ओकरे बापे के ऊपर हमार जादू ऐसे चला है ना कि जवन भर हम कही थे, तवन भर हाँ है, बाकी कुल नहीं है। अब बाप बिटिया के हम मिले के मौका नहीं देतन। जाने कि नहीं, जब तक उनके दादा ही हैं, तब तक इन्हें खवाए पियाए के सोवाए दीत है हम। वाह रे हमार बिटिया वाह, केतना तोहरे दिमाग है, केतना शातिर है तू, एकदम हमरे ऊपर गए हो। हेलो मम्मी, माज लाइन बर्तन। अच्छा ठीक है अम्मा, ना रखित है फोन, बर्तन माज के लेके आए हैं, देखी तो कैसे माजिन है, गंदा होई तो ये नहीं, अब इतना मार मारब कि का बताई। ई तो एकदम साफ है, चिक्कन। कहूँ केहू दूसरे से नाय मजाइस। हाँ, हमें लागत है यही मेरी की है ही। कहूँ यस तो नाय है कि कौनो गाँव मेहरारू मिल गए हुए, बर्तनों धोए दिए हुए, और रोज बिलखत हुए, बस यहाँ ये बारे में कुल बात बताई दीस हुए। हाँ? एकर कौनो भरोसा करे लायक नाय है, रुको पूछित है। ए माई, कहो, ई बर्तनवा कैसे मजवायु है? एका तो तू नाय माजू है बर्तन, इतना साफ तू नाय माज पोती हूँ। ए अम्मा, हम ही माजन है। इतना दिन से माजी थे, माजत माजत सफाई है। आज भूसी पाई गए रहन, भूसी से माजन है, सरफ पाई गए रहे, वहीं रखा रहा। वैसे माजन ही मारे चमकत है अम्मा। केहू से ना मजवा है अम्मा। झूठ तो बोलू ना, नहीं खाल उतार धर देब। ए काकी, ए काकी। का हुए, का झौसी करे, ठीक का करे यहाँ आई से? ए काकी, पिंकी के भेज दियो, तनी भर खेला जाई हमरे लोग छुपम छुपाई। भागिन जाए यहाँ से, नहीं अब्बा तोहार गोड़ा हथवा तूर दियब, हाँ, का जाने रहू। छुपम छुपाई खेलिहैं, उनके लगे नाहीं समय है, अभी उन्होंने बहुत घर में काम है, झाड़ू पोछा करिहैं, बर्तन माज के लेके आए हैं। छुपम छुपाई में ना खेले, जाओ तू खेलो, हुडुडुआ करो, उन्हें मौतीरा सिखावे दियो, काल का दूसरे घरे जाए के है। अरे चाची डांटत का है, जाई था। जाओ कि ये खड़ी खड़ी मुँह तक बुझाओ, घर में बर्तन दे के आओ, और वहाँ पाओ कुचरी लेके बाहर महारा। कब्बे ना सलाह रखी थे, इतना जूनी चलावत रहे, अभी तक आए नहीं, हमें खबो बनावे के, चूल्हियो बारे के। कलीवा कहाँ वहाँ से आवत ही? ए कली, हियाँ आवते सुन। का काकी? वहलन कहाँ गए रहू बच्चा? अरे काकी, गए रहन पिंकी के बुलावे, हमरे लोग खेले जावा जात रहा छुपम छुपाई। अरे दादा, जौन मेर चाची हमें डांट के भगा दीन कि का बताई। पिंकी कहिन अभिन ओका बहारे टहारे के काम करे के, जाओ, ओका खेले के उमर ना हो, ओका हमें काम सिखावे का दूसरे घरे भेजे के, बताओ, ये मेर कहत रहीन। हाँ कली, आज हमहू पिंकी के पापा का भैया का अपने गुरी थे देवर जी का, अब ऐसी ही है ड्यूटी से तो सारी बात आज हम बताए देब उन्हें। अब हमरे बर्दाश्त नहीं हो तो तोरा छोट बिटिया के दुख दिया का हमें बहुत दुख हुआ था। कवन बात भौजी, बताओ हमें। अरे देवर जी, कब आयो तू? जब तू कलीवा से बतुआत रहू तब आयन हम भौजी, कवन बात हमें बतावे के है? बताओ भौजी, कलीवा ही का उल्टा सीधा कुल बोलत ही हमरे मेहरारू के बारे में? चाचा, हम कौनो उल्टी सीधी बात नाहीं करतन चाची के बारे में। चाची हईन, वही में तोन कहित है। अच्छा, हम जाइत है, काकी खेले जाइत है हम। जाओ, जाओ, हमार बिटिया, जाओ खेलो, ठीक है, जाओ। ए भौजी, ई फिर काव कलीवा कहत रही? ए देवर जी, काव हम तुमसे कही, आज इतना दिन से हम देखी थे, जेका बियाह के लेके आए हो, वह अपने पिंकिया का इतना मारत हिन, पीटत हिन, मजदूरी भेजत हिन, बर्तन मजावत हिन, ओका पढ़े नाहीं देत हिन, जैसे उ कापी लियत हिन, तैसे ओका मारे लागत हिन, कहत हिन, "तुहे नाहीं पढ़े के है, त काम करो, तहार महतारी मर गई, तुहे हम बैठाए के ना खवाइब।" जब हुआ, जब यही मेर कहत हिन। हे भौजी, एको तो झूठा झूठ हमरे मेहरारू के बारे में ऐसन कुल ना बोलो, जानियो कि नाही? हम तोहरे बात के विश्वास नाही करतेन। तू पहले में शादी के खिलाफ रहो, यही मारे तू ऐसे कहत हू, जानियो कि नाही? तू हमरे मेहरारू के देख के जरत हू, इतना मानत मोहात ही, देर देर घड़ी तक सोआवत हिन, ये हमें ना करे खो तो का काम ना करत हिन, पछलारा ना उठाई देतिन। हे हमार भैया, यही मारे पिंकिया मिनहा करत रही, कहत रही, "पापा से कुछु ना कहो, पापा मम्मी के अलावा केहू के बात नाहीं मनते।" बताओ, आए, वो तोहार देखावे के मारे ऐसे में करत हिन। जाओ, आज तो तू ड्यूटी जल्दी आ गए हो, जाके देखो, जाके देखो, पिंकी ना काम करत होइहैं तो तू आयो हमरे लगे, तो हमें झूठी साबित किहो। हाँ, हाँ, तू साथे चलो, चलो, हम आगे जाए, तू पीछे आओ, चलो देखाई तुहाँ का करत हिन पिंकी। ऐसे अनाह गुनाह हमरे मेहरारू सब बोले, हम बर्दाश्त ना करब। चलो, हाली हाली बहारो। हाँ, तोरे बापे का आवे जून होता तब बगल पसारो। रोवा ना, हाली बहारो। वाह, दवा कूड़ा है। नाहीं अब्बा, तुहाँ झोटियाइब हम। ए अम्मा, हमार हाथ पिरात है, बर्तन उठाए रहन, इतना कुल्ले माजन है, हम ना बहार पाइब अम्मा। देखी हो भैया अपने आँखी, रहे हो? अरे भौजी, ये हमें रहिन, हमें विश्वास नाहीं होत है। का कहियो है? आय? हाथ पिरात है? रुको, अब्बा तोहार हथवा पकड़ ऐंठ दीत है, हम तो पिराई तोहार हाथ, काम करे कहि दियो तो। हेलो, हेलो, बहरबू कि नाई कि मारी एक दुई हुम्मा? ए अम्मी, ना मारो, ए अम्मा, ना मारो, हम बहरी थे, अम्मा, हमार हथवा टूट गई, अम्मा, बरवा छोड़ दे, बहुत पिरात है। हे सुशीला, हरामखोरिनिया कुत्तिनिया। अरे, अरे, ई तो जैसे इनके बोली हो दादा। अरे हमार लाडो, ई का बा, कहाँ चोटानियो? हे जी, आई गयो, बहुत बढ़िया कियो। यह देखो, यह कहूँ लाडो अपने चोटाई गए ही दादा। चलो, चलो, डॉक्टर के लगे लेके चला जाए। बस, आपन नाटक बंद कइ दियो, हम कुल देखेन। तू हमरे बिटिया कैसे बार नोची हुआ हाथ ऐठी हुआ, ठीक है? और जौन बचा कुचा रहा तौन हमें भौजी बताइ दिहिन है। हे, अब तू आपन कला ना करो कलावंती, अब बैग पैक करके घर से निकरो। हाँ, जौन भौजी कही ना तौने तुहा करे क है, बैग पकड़ो निकरो घर से बहरी। हे जी, एहमे ना करो, हम कहाँ जाब जी, एहमे ना करो, हमार बिटिया ना हुआ, हम ना डांट बोल सकतन। अरे, अब बिटिया होई गया तहार, काम करावत रही तो तहार बिटिया ना रही। हमें कुछ नाहीं सुने क है, जाओ, जाओ यहाँ से, नाहीं हमार हाथ उठ जाए, हम मेहरारू पे हाथ नाहीं उठावतन। चली जाओ यहाँ से, कुकुर, चली जाओ यहाँ से। पापा, रहा दियो, चाहे नीक हो, चाहे बेकार हो, हमार मम्मी हो, रहा दियो पापा, ना भगाओ, आखिर कहाँ जइहैं मम्मी? वैसे एक मम्मी हमें छोड़ के चली गई है। जाए दे बिटिया, एका त डाइन कहूँ महतारी लायक नाई है, तोहे केतना अत्याचार किहिस, एका ना रोक बच्चा। हे हमार लाडो, ई तुहे केतना भूजिस, एका ना रोक बेटा। ए हमार लाडो, हमें माफ कर दियो, आज से हम तो बहुत मोहाब, एकदम तोहरे मम्मी अस मोहाब। हमें कह दियो अपने पापा से घर से ना निकारे। हाँ पापा, ये हमार मम्मी हुई ने घर से ना निकारे के, बस और कुछ नहीं, हमें हमार मम्मी चाहिए। सिखाओ, सिखाओ लड़का से तू। देखो, तोहरे इतना जुर्म करे के बावजूद हमार बिटिया तुहा अपनावत ही।